तो बढ़िया हाल चाल? बढ़िया। खाई भाई? खाएन वाएन, खाए के बैठी रहेन, सोचत रहे ना पायो ना। चाचा नमस्ते। नमस्ते। कब आयो है? अब तो बहिनवा आए। अच्छा, अच्छा, का बतवात रही अम्मा? ये बतुआत रही, बहुत दिन होइ गए, गए रहे कहूँ नाते बाते में, तो मसा वसा काटे में बतावत रहे, घर अपने उते नहीं रहे बहुत पहले। हाँ, तो कल ये नहीं आए रहे। अच्छा, अच्छा। तो कहाँ गए रही, पढ़े गए रही? पढ़े ना आए गए रहे, थोड़े काम रहा बाजारी में, वहीं गए। अच्छा, अच्छा। तब जाओ, अपन काम करो। काहे अभी सवेरे से नाई रही, अभी कि है, आई है बिटिया हमार, का तो जाओ काम करो, कौन दिक्कत बताओ? अम्मा खनवा बनाए है? खनवा बनाए हैं। ये कहते पहनावा दुरुस्त कर दे, जींस पहिरा थी, और वह देखो फराक, ये कौन में पहिरा थी? मॉडल एक लड़की हुआ ना। फराक नाई हुआ। टॉप हुआ। अच्छा, अच्छा। नहीं जानते हो, टॉप उतना बढ़िया कपड़ा पहरे थे। भैया चाची ठीक है ना? आ चाचा? सनपाती ही वकील कटवा चाची कवान? तोहर मेहरारू। हमार मेहरारू छोड़ देहन हम। पागल पता नहीं कहाँ पढ़ाई लिखाई डाँड़ होइ गए है। तो का गरमात हो इतना? अब मेहरारू तो सबे पूछी, मेहरारुआ का होइ गए? अरे तुहे नाई पता, जब मेहरारुआ छोड़ दिहन तब वो नाई जानत। अरे तो बिटिया लड़के बच्चे का जाना है? छोड़ दिहन। हम ही जाने थे ना, वो तो नहीं पता। चाल नहीं ठीक रहा। अच्छा। बस चलन नहीं, बस मार के भगा दिहन। अच्छा, तो ये कुल लड़कन से ना कहो। लड़का ही। तब? मने इतना उम्र होइ गया, शादी ब्याह करे लायक होइ गया, लड़का ही। तो भी भाई तो नाई बा। भाई तो अरे अब नाई भाई होबे करी। अरे तो महतारी के लगे लड़के रहत ही ना, महतारी के सामने उल्टा सीधा केहू बिटिया कहबो ऐसे? आखिर कौन ये तो उचित बात नाई है। कुछ कहेन हम? अरे अब कहा तो हो, मुँह मुँह कहा जात हो? अच्छा जाते भाग जा। जात ही अम्मा, हाँ, जा। खाना बनाई हूँ। हाँ, जाओ, खा लियो। ई नहीं रोज रोज का करे बुलाए रहत हो? अरे काम लागत है, साग सब्जी लावे के हियाँ, जानते हो, जब केहू नाई बा घरे दुआरे। अरे तो साग सब्जी है, बगलिए लागत है, बिकात नहीं ले पहुँची है। तो सब सुनतो तो नाई हो। कहियो लाई दिहो? का हुआ? साग सब्जी कहियो लाई दिहो? तब तू लाई देबो? इनका तू देखा था? काहे ना देखा? भौजाई हुए, हाँ। मरद सऊदी है, हाँ। साग सब्जी नहीं, कुछ नहीं जरूरत है, लाई दिहो कहियो? हमसे सबसे बगलिए रही तो नहीं काहे चाहिए, तुमसे कौन जरूरी होता है? तो सब भाई पटियारो तो सब कहाँ सुनत हो? हमें सब नहीं सुनत। नहीं सुनते, सुनते। नहीं कहियो हमें सबका। इतना चक्कर जाओ यार, अपन काम करो, पीछे पैसे ना पिया लो, जाओ। तू फिकिर फिकिर ना करो, हम इनसे बतवाई, का बतवाई? नहीं बतवाई। तुमसे का बतवाई? काहे ना अब रह जो हमने पट लिया। फाजिल बात हम अपने घर में ये हमार मैटर है। तू है तोहरे देही घमंड है, जाओ तू अपन काम करो। पटीदार हुई, ठीक है? अब ज्यादा चिल्लाओ ना, थपरी आए जब तू है। इनसे बतवाई, तू से नहीं बतवाई। तोहार हिम्मत है, मैं थपरी आवे? तो हम अपने परिवार से भाई पटीदार हो। या तोहार परिवार? हमार पटीदार हो। ये हमार पटीदार हो, तो साग सब्जी अब नाई लाइके देबो, तो हम बाहरे के मनई से कहे के पड़ी। हाँ। ज्यादा तो हमारा आदमी नहीं घरे बा, तो हमें भाई केहू से तो मंगवाही के पड़ी, हम बाजारे जाइत नहीं। तो यही बगल, यही मिलत रहा, यहीं से मंगा ले तू, कि और कोनो मतलब मैटर चलत है? अच्छा, एक काम करो, तू जाओ अपन मैटर देखो, हमार मैटर छोड़ दो। नाती भार कूद पर थे, जाओ अपन काम करो, जाओ। हे बिगाड़ू, तू सही सलामत बोलो, हमरे घर के मैटर में तू न बात रंगा डालो। तो अबले भर तो ना ही आवत रहो, देखा हम, काहे नहीं? हम खाई थे कि तो पहले जब भी आदमी देखत तो आई जा। तो जब घर का मारे ना सुनियो तब जाओ, यहाँ से जाओ, हमरे यहाँ, हमरे यहाँ तू ना आओ। अच्छा, तो तू यही मेर करबो, हम यही मेर चाहे रुक जाओ, हम फोन करी। जाओ, कह दियो हम ना डराई। अम्मी, हमरे स्कूल के फीसिया जमा करवा दो, रोज प्रिंसिपल खड़ी आवत इनका हम सबके तो वो सामने। चाचा आवत रहे तो उनसे नहीं कहा करा कि जमा कर दो जब जहाँ स्कूल जाता है। कह दे। लयपरा और दिल्लगना का घर यही है? हाँ, साहब। है साहब। अच्छा, अच्छा। बैठिए। तो यहाँ पर मर्दी मर्दा में कोई नहीं है क्या? ना, हमार पापा रहे, दुबई रहा थे। ये तोहार बहिन हुए? नहीं। हमार अम्मा हुए। अम्मा? कहो हवलदार। कम उम्र में शादी करा। हाँ, हाँ। बैठ अम्मी। नहीं, बैठो, बैठो, हम खड़े रहो। बैठा जाए, बैठा जाए, जैसे नहीं, काम है तो बैठ जावा जाए, आवा जाए, हम खड़ी है। बैठ जाओ। आओ। ई का करत हो साहब? कुछ ना, बैठावर, आराम से बैठो, हमें कुछ सूचना मिला है। के सूचना दे कि यार बहुत गलत काम होते तोहरे घरे। अच्छा। हाँ। तो के दिहिस, हमरे सब नहीं जान पाए, हम तो फोनवे नहीं किए रहे। चैतू नाम के आदमी दिहिसी, रुका रहो, मिलाई। चैतू के हुए? हमरे पटीदार हुए जने। हेलो, हम आ गए, इधर आ जाइए। आवत ही। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। हाँ। ए हवलदार, खड़ा हो तू, बैठे जो। चैतू तू ही हो? हाँ भैया, मैं चैतू हूँ। बैठो अम्मा, बैठो। साहब, तुम्हें वही कहेन कि पहिर लियो, लेकिन नाहीं पहिरो तू। ई कौन तीरा हो साहब, ऐसे पहन के आवा जात है? बस साहब, बप्पा उल्टू आसी ना सुनो बात। कही तक हमसे सिलवा दो, सिलवा यार, ये का पैंट हुआ? एक ठो रहा तो का के होगा? रात में मूत मारे तुम ना झुरन तो हम का करी? तो दवाई करवाई ले सारे, सपना देखत है रतिया में। रतिया मूती मारत हो? तो सपना था। सपना देखी थे कि बहरा मूती थे, वो पैंटियम, पैंटियम। पैंटियम जाने को तो तू पैंट सिवाई लियो ना, गाँव गड़ी में आवे जाए के रात। अच्छा, वो पैंट कहा जाए साहब का? लाई दिया, टेंशन ना लियो, लाई दिया अगले महीना में जब सैलरी आई। हाँ, ठीक। का बात रहा भाई? अब मतलब दो तीन से हम हाँ। एक आदमी का मतलब आवत जात इनके घर मा देखी तो संझा सुबेरे। हाँ, तो तू गलत समझ लेबो, काहे बुलाए तू इन्हें? तो मतलब बुलाए। काहे? तो मतलब बताओ, ना बुलाई तो हमरो तो इज्जत जात है गाँव गिराँव में। कौन इज्जत जात है? ए भाई, अधिकारी सामने बात सुना जाए। पहले बात सुना जाए। गाँव गिराँव बिना बात सुने ऐठा ना जाए। इज्जत जात है ना। पहले एक मिनट बात सुन लेवा। जब हमरे घरे केहू नाहीं बा, मर्दी मर्दा केहू नाहीं बाटे, हमरे माई धिया है। हाँ। तो साग सब्जी हम के लाई दी, आप तो देबो नहीं। केहू से नहीं, तो हम हवलदार का भेज दिया। नहीं तो हमरे संपर्क का है, मेरे आदमी व्यवहारिक मनई, तो हम तेसे मदद मांगे, सबसे थोड़ी ना मांगा। चाचा हुआ, चाचा हुआ तो यही नहीं है नहीं। नहीं, नहीं, ये कहते कि जैसे घर पिछोरवा गलत काम ये नाहीं सुनतीन, कोनो बात कहो तो नाहीं सुनतीन। देखियो। अरे कबो नाहीं कहेन यार, एको जो अरे दो तीन नंबर दिखाई दी, कहो फोन किए रहे। दोनों जन महतारी बिटियो रहा थी, नाहीं अखिए तो नाहीं देखा। तब काहे, तब कैसे फोन करी? मगर ये बैठा घरे आवत जात। अरे जैसे केहू घरे के आओ तो गलत ही करत है। तो सार बहेल्ला छोट होत है सार। अरे वो करिया करिया है यार भैया ना, लड़े तैयार हो जा हमसे। साड़वा? हाँ, साड़ नहीं मनई हुआ है। हे हवलदार, बदतमीजी न करो, ऐसी आई का ड्यूटी सही सलामत से रहा करे, खाए, हमें सबका कोनो आपत्ति नहीं है। ठीक है? कौन ही हमरे झाल झुलुंगा बाटे, तू कमरा बनावा, मड़ई बा तो मड़ई में नहीं बैठा, मुहारे में नहीं बैठा, तो कहाँ जावा? सबका बदनामी हुआ था। नहीं तो कहो बला के समझाई दी। हाँ, तो समझाई दो। ठीक है। नंबर बताओ रे, अपने अपने घर का ही देखे सब, हमरे घर का ना देखे। मार बप्पा। लौडिया हो, लौडिया घर रहा नहीं, लौडिया गिरी वाली बात कह दिया। तो अपने घर देखा था। लौडिया, चुप्पे रहो। तो उन्हें बुलाओ। हाँ? बुलाओ साहब। नंबर डायल कर ले। हम ना जानते, नम्मा हमार जाना थी। तू काहे नहीं जानत हो? हमें नहीं पता ज्यादा। तो हम अपने मोबाइल से कह दिया ना। हाँ, तो हाँ, अपने मोबाइल हम अपने से कह दिया। हाँ, चलो, बुलाओ। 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 हेलो, भैया चला आओ घरा, जिन पटीदार हमरे पुलिस बुलाए हैं, तो उनके सब बुलावत हैं। बहुत जल्दी आओ। आवत है। एक तो साला हवलदार देखत हो यार, यह सिर्फ लौंडिया के मैटर आवत है अपने चौकी पे, और दूसर मैटर में नहीं आवत। तो गणिया काट डारी। तो वह लौंडियागिरी करत हुआ वो दिन भर। फट! तोहरे सब अखिया फोड़ का बुलायो हम? हाँ भैया। तो भैया काहे कही? तब का कही? हाँ। का कही तब? चलो कोनो बात ना है। उल्टो आसी बतवात हो। बैठ, बैठ, बैठ। बैठो, बैठो, बैठो। साड़वा यहाँ हुआ? हाँ, ये लड़ाई तैयार हो गया। हमरे घर के जो काम धंधा करत है, तो उल्टे बोलो। का बात है? हाँ। तू इनके के हो? हम उनका, इनके ओते चलो तनी, चाचा, हाँ। ओते चलो, बैठो हम। दोस्त होई। तू कौन जात हो? बर्मा। बर्मा? हाँ। तो वह शर्मा हुए। तो बर्मा शर्मा से कौन फर्क है साहब? दोस्ती कोई हो सकत है। दोस्ती के जात देख के तो करत नहीं है। अरे यार, तो दोस्ती तो अपने यार, अपने मम्मा करो, लेडीज से काहे दोस्ती करत हो भाई? आसिन, जब उनका मरद सऊदी है, हाँ। जब दोस्त का मतलब का होता है, सुख दुख में साथ दिए। हाँ। अब कौनो उनके घरे कुछ ना आए है, अगर जाके बाजार से ले आए, दे दिहन, तो कौन गलत है? उनके जवान बिटिया वा खड़ी ही हट्ठी कट्ठी। हाँ। हम ना जाए दुकान पे। जैसे हमरे घर के केउ जात नहीं बहरे। ये बताओ, शोभा असल मा सुनो साहब, हाँ। शोभा दिया था। बिटिया बाजार घुमाई। बाजार जाए। हाँ। आजकल जानते हो कितना गुंडई खुलेआम होत है। अरे गुंडई हमरे क्षेत्र में पूछो। ये अपना ही गुंडई करत है। ये साहब अपना ही गुंडई करत है। तू जा हो, जा पहले, तब हम मुद्दा कही के। हाँ। चलो जा बप्पा। पैंट है ना, तू चड्ढी पहन के। देखो यार, तो मुँह मुँह दी थे, छेक, छेक। हवलदार तो समझा दी था, अब तो चड्ढी पहन के आओ, क्यों कहीं ना पाओ यार, बेइज्जती होत है। अब की तुम्हें गाड़ी आई, अब की जाने रहो की। कै चक्कर कही यार? वहाँ। पैंट पहन लिया करो यार। हाँ, हवलदार तो औकात मारा हो, ऐसे बगली खड़ा हो। तू का टुकुर टुकुर कूदा था बना साहब, ई का टिहरी घतन लइया है, कूदा था हमेशा तन, तन, तन। जैसे हम खेतों में हूड़ नाई बनाए खड़ी है, तो वैसे हूड़ घत पकड़ लाए है। अरे सर, यार, चुप रहा। रखो। चुप रहा, ज्यादा अंग्रेजी न बूको, ना एक तमाचा मार, बब्बा खेनी करी आई जुट्टा। बताओ, बताओ, हाँ। मामला बताओ। मामला ई है हाँ। कि इन्हें आपत्ति है। अब आपत्ति ई है कि तुहें ना आवे के है, ना आओ अब। वो हुए के आपत्ति लिए? चाहे जे हुए, भाई हमें कहे ए, बतवा लियो। हमार घर हुआ, वो हाँ। आई है, ये आई है, वो ने जोन करो कह दी। चप्पलवा देखत ही? ऐसे कैसे क्यों लड़का बच्चे के ऊपर चप्पल निकाल ले ना? अब तोहरो हुरमतिया उतार देबे हो, बता दी। ऐसे कैसे हमरे आदमी पसंद हो तो हम करीत बा। सुनो, हम बताई थे। हाँ। हम जो फैसला दी थे, वही रही। हाँ। अब आज तारीख से, कै तारीख आज हो? आज 16। देख लो मोबाइल में, झूठ ना बोलो, हाँ, 16 हुआ है। अब यार फिर गुस्सा ला, मोबाइल कहाँ कहीं हम खोज के लिया जब पैंटिया ना पहने। बोले तो भुला ही गए। सुनो, तब तो 16 आज। साहेब खोज के ले आई थी तो गिरत थोड़ी ना। वो तो हम आए जा। यार, कवन मेर के तोहार बिटिया ये सब अश्लील बात बोलत ही? संस्कार सिखाओ। अरे लोग जब से आयो है, जब से यह लुखई वाला बात करत हो, अब अश्लीलता अपने फैलाए हैं, कच्छे पैरे गाँव घूमबो तो का करिए लड़के बच्चे? Ladies police? हाँ, दू ठो भेज दियो। हाँ, हाँ, काहे से कि काम है। हाँ। हाँ, थोड़ा लेडीज का मामला पड़ जाता ना, हैंडल कर पाए बड़े साहब। ठीक है, ठीक है, भेज दियो। दू ठो आवत इनका जाता है लेडीज पुलिस। तब इनके सबका बताई। दोनों जन का होमवर्क। हाँ, बुलाए ले, बिना गलती के तो डरावा नहीं जाता। थूकी ना? नहीं, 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 ठीक करी। अच्छा, आड़े करा जाई, नहीं, हमार तो चलत है अलगे। ऐसे भाई, अब ना आयो। कह जाए तो दोबारा हमें ना पर नहीं, दोबारा जब हम आए थे ना। तू समझाइ दियो तो हम ना अइबे साहब, अगर ये कहें कि ना हो तो ना अइबे, ना घर इनके हुए अइबे। अइबो तो तुहैं हम लइ जाके थाना चौक पे मार मारब ना कि गड़िया कट जाए कहा। तो हमरे सबके रहत कैसे मार दिए? ना, तुहैं ना बुलावे के। तू अपन बाहर हमरे घर से काम के घरे ना बुलाओ, बाहर मिलो। आई है। हमें से बुलाई। हाँ, गाँव घर में हमार चाचा हुआ, बाप बहरे चाहे जौन करे। हम अइबे साहब, जब तक के कहीं, जब तक अइबे। काट सारे। दुकान। हवलदार बस मुँह मार। हे, हे। सारे का, ना मार। बता, बता। हे, हे, ले। हे हवलदार, नहीं, तू बगल। नहीं, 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 गलत करत हिन। हमरे घरे रह के हमरे घरे गुंडई करबो? हम ऐसा ना देखो, चड्डी में बहुत खतरनाक। घरे ना बुलावे, ना मिले बिठाए, बहरे चाहे जौन करे। हाँ, ले हल्का में ये लड़के बच्चे रहत हैं और आरी गाँव के तो ये आ जाएगा, ये बदनामी। वो तू अपन घर जानते बनाइ लियो। काहे घर बनाई? हाँ, मैंने घर हम अपन छोड़ मारबो। तो घर दी। है, जेका तब तुम आओ, ले जाओ, सामान दियो। जिसे जेका दिक्कत है, ते हमरे सबसे दूरी बना ले। देखो भाई, आँख बंद कर लो, कान बहिर कर लो, सुन लो। ना, हमर गुटखा खान थूक दे मुँह पा। ऐसे कैसे थूक देबो, हम थाना पुलिस नहीं डराई। कि हमरे दुबई पैसा बा। अरे खूब दुबई चलत हो जाए है। ठीक है साहब। अब दिखाई ना पड़ो। फिर देखो। चाचा, चाचा। मार दिया, करके दिखाई आयो। आयो, के बात ना मानो। आयो, आयो ना भाई, हम आई भाई। आयो आप, हमरे सबका काम लागे तब आयो। चाचा, हमें फीसिया जमा करे के रहा। फीसिया जमा करे के रहा, पैसा ले ले, जा, जमा कर दे। बताओ, अब का लड़की फीस जमा करे के कह दिया जमा, बहुत मोहब्बत है। वो दुबई कमात है, वही तो फीस जमा ना। तो नाहीं पाई पैसा। मेहरारू है, यहाँ बाहर घूमत ही, ओका ना खर्चा दे, और ये खर्चा दे। तब आओ। हम अब भेज लगा, तो गिरफ्तार कर लियो, का बताई दी था। ऐसे कैसे गिरफ्तार कर लेबो हम? हम कह ली था। कैसे? अच्छे अच्छे का साथ ठंडवाए दिन, समझी? आयो भैया, तू आयो। नहीं, आए दो, हम ना आइबे। हाँ, ना आवे। हाँ, ना आइबे। आई है तो हम जब ऐसा कैसे तो हमारे, ना हमारे डंडा गंजिया निकाल के मार दे। अरे, हाय तो भैया, बहुत बवाल होई के देख के बर्दाश्त नहीं बे, काम करो, ना आओ। गंजिया देखबे करो। खाइए से नाइट। गंजिया अपने गड़िया में खोले हवलदार तू। तो खोसा तू, अरे, हाँ, जाओ। चल, हवलदार का भाग, भाग, हरामी साले। तू अगर चाह लियो तो 2 मिनट में उनके नौकरिया चला जाए, जने जब मिर्चा घटा हवलदार। देखो, फिर आएंगे। वो अच्छा, ये हम कहें ना। फिर कैसे आ गए रे घरा? औकात में रहो ना, तब तक मर जाओ। तो हो सारे क्यों रोके वाले रे? पटीदार वही हम। तोरे तो पटीदार। ये नहीं सब रोका थे रे, सब पीछे, पीछे पड़ जाते। तुम लतियान ना था। लतियान ना। काहे लतियान? काहे ना लतियान? उनके मेहरारू मर्द ना है, उनके लड़के बच्चे ना है, तू काहे? मर्द हो चाहे ना हो, तो उसे का वो ना है तो बोलाई, वो होते तो का बोलाई? मने तो हमें सबसे कोनो काम नहीं, कैसे तू ये काम तू है, काली भाई? तू सूरत हो कोनो काम तुसे करी थे, तब तो ऐठा घूमत हो। कौन काम नहीं तार? तार मेहरारू तुहे रोकत ही, तार मेहरारू तुहे रोकत बे? ना, हमारा क्यों नहीं रोकत है? अरे, अब आप मुँह काहे नहीं सुनत हो? मुँह पे कहा था। हाँ, मने कौन काम उनका नहीं कर दिया मैं? कौन काम कर दिया? उनके इंजन में हैंडल मारे के मार दियो। मारे रोज मारी थे हैंडल हम। कहाँ मारत हो? हंडिलिया मशीनिया में और कहाँ? और तू सार इनके घरे कालियो दिखाए ना पर हम कुछ ना जाने। काला पीला ना कहो, दाब के मर जाबो सार। ये है, अरे। ये सही तक कि बवाल देखो तो कितना और सुनो है भौजी, हमरे का? पैसा से तार पेट नहीं भरत है, भैया हुआँ कमात है, और तू एका एका सारे के बताओ, ये अपन मेहरारू लड़के बाप महतारी सबका छोड़ दिस, तोरे चक्कर में पैसा के। हमरे चक्कर में का छोड़ देना, छोड़े कुछ हम कहे ना, हमार काम बा तो काम कर दिए थीन, तो तोहार छाती फाटत बा। मेहरिया काहे भगाई? कहाँ मेहरारू भगाई दे? भगाई दे, तू नहीं जान पाए। हमरे ऊपर कैसा कलंक लगा था, कौन सबूत बा तोरे पास? फोन करो चाहे जौन करो, जब ऐसी से गुजरो तब कन फुसकी दोनों जने करत रहा। तो हमार काम लागा तो हमारी बुराई अरे यार, कितना काम लागा है तोहार? कौनो मतलब के बात बतवाई थे कि कौनो गंदी बात बतवाई थे? तू मतलब बतवाओ का, सब जानो तू कितना मतलब का बतवात हो, कितना लायकदार हो तू। काली हम लायकदार होई चाहे ना होई, तोरे घरे ना आई थे बस। तू जा रहा हो, हम लगाई थे पुलिस के लगे फिर से। जा लगाओ पुलिस के लगे, हाँ। जा। ये सब धमकी दिया था। हरामी सारे हो, का कहन पड़िया सड़िया बेच डारो, तू हो जो का बवाल राखे ही हो। काट दियो पिछड़िया तू, हाँ, अरे पछड़िया का हो, तू जौन कहो जौन कह दे, पछड़िया का हो भाई? तो हम ना काछे ना, हम यहाँ के आइबो तो काट देबो। अच्छा, हे, बाहर हो। देखो ना, भैंसिया मार के देबो। ये का करत रे, तैकर काव कह रे? आपके सारे ते बोल, काव कह रे? ए, गोबर उठवावा यार। ये बतिया, का गोबर उठवावा? अरे, गोबर उठाई ले, गोबर। चल, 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 चल। दूसरे गाँव का है, गोबर उठा कर आया। और तो लगन के फिर के बुलाई? हाँ, हम बुलाए हम। ए, ये चिरौजी बहुत कूदत है पिन पिन। काहे ना कूदी? काहे ना कूदत? इतना ना कूदो, नहीं हम जाने थे नियम कानून का। ना कटाए घूमे ही। कितना तू कानून जानत ही हो? हम बहुत पढ़े हैं। कितना कानून जानत ही? हमसे ज्यादा कानून सुना, कितना तू जानत ही रे? बहुत। जब वो नैहरवा में रही ना, हाँ। तोहरे सस के अच्छा। तीन जन का ट्रांसफर करवाई ना, और तीन जन का सस्पेंड कराई ना। तू हमें भौकाल ना मार। हाँ। हम बड़े बड़े विधायक, हाँ। और मंत्री की बात तो सुनते ना, जुर से पीएल दी थे। तो हम तोहरे विधायक मंत्री में हमरे में अलग है, हमार जो पावर है, उनका विधायक मंत्री पावर ना है। अमेरिका का राष्ट्रपति हो का? अरे, देखई में लागत होई। अरे, सब बनरी नहीं यार। ऐसे ना छुआ करो। पता नहीं कौन नक्षत्र में पैदा किया रहा। लड़की खात ना लगा। देखा तो लबर लबर करत है। हाँ, लड़की खात ना लगा। अरे, काली झांट। हरामी। ऐसा कुछ ना कहा करो। हाँ, ऐसा है। करिया ना है तो आपसे आए ना साहब। करिया हो चाहे गोरहर हुए, हमें सबके लिए ठीक है। दिया। अरे कहाँ बरा जाते रे? तोहरे लाख गुना गोरहर हम। अरे बहुत गोरहर हम। चाहे। गिने हन का गिन ली? बताई क्यों ना? अरे तो यार, बात करे दे, कुल गोरहर काला का पियले हो? का जी नहीं का। अच्छा बताओ साहब, जब केउ नाहीं बा चक्कर आपसे बताएं नहीं, रहे चाहे ना रहे, अगर ना आए ही तो हवलदार के कहा भेज दिया करी कोनो काम हो। तब का, हम तो तैयार हैं। तत्काल कह दिया करी हैं, कच्छा पहिर के ना आई है, ये ना, ना, पैंट झुरा डांट के लेके आए ना। आज रतिया के नाहीं मुतित रहा। पैंटे झुराई गई। तब तो आज मनई धारा ना हो। ना तो बताई दीत है, ये का सारे कालियों के तो ले चली थनवा पर बंद करके मारी बर्फ लेटाई कर। कैसे ले जाबो? हाँ? कैसे ले जाबो? मिर्चा डाल दो साहब इनके ऊपर। मिर्चा? पीसा वाला। मिर्चा इनके गड़िया में डाल दे भाई, भाई कहूँ ना डालबे को साहब। का? मिर्चा उर्चा तो है, हिम्मत ना है। गिरफ्तार कर, गिरफ्तार कर, गिरफ्तार कर। रोको अम्मा। बे, हमें ना, हमें आदत ना धर। वो ऐसे कैसे, ऐसे कैसे क्यों? तू हाथ कैसे नहीं, कैसे नहीं? आपन पौरिया बताओ, हाथ बाहर काहे पकड़ी? अब्बे ना, जब उनके नौकरी छुट्टी करवाए दी था। हाथ बाहर काहे पकड़ी? का करबो? मैंने तो हाथ काहे करो भाई? दो तीन जने हाथ काहे पकड़ी? क्या हाथ पकड़ी? नहीं काहे? कहाँ पकड़ी? कहाँ पकड़ी नहीं? सुनो अम्मा की बात मेरे। हाँ, सुनाओ। सुनाओ अम्मा। बताइए। देखते हो, शानशाही को हमने करा था, सीना जोरी करा था, करते हैं ना? हाथ पकड़े। और ट्रांसफर करवा दी है ये। अरे तो हाथ पकड़े कौन? अरे, बोलो। का हुई? हाँ, तू प्रयास करे हो, तू कुछ करे का? अब चेत करे, करे जाए। अरे, छेड़खानी के साइड अब। वो दूसर में लागी। कैसे लागी? लागी बताओ हम। अरे ऐसे कैसे लागी साहब, डीएनए अरे लगवाए नहीं। कुछ ना हुआ भैया, हाथ पकड़े का हुआ था? आपके चौथा नंबर पर। पकड़ा था हाथ। चौथा नंबर वो तो हारक के। अब सीधा फोन करो। कहाँ फोन करो? फोन करो। है नंबर? हाँ, कहाँ नंबर है? उनके पास सबका नंबर है। बिलान दास नाम है इनका। गड़िया मार जाई सार। कह दी फोनवा, कह दी ज्यादा सब। नहीं, रुको, हम बताई थे ना, लगाओ, बताइए, लगे लगाओ। अरे रुक बे, यार, एसपी के लगे काहे मिला? अरे, काहे ना लगा? वो बड़े अधिकारी को मीटिंग में बैठा हुआ तो। हमार फोन उठाई लेते हैं। बदतमीजी तोरे लोग के करे कौनो अधिकारे ना है। अच्छा, चुप रहा, कालिया। हाँ, काहे हाथ पकड़े हो तू? चुप रहा, कालिया बाबू, चुप रहा। हवलदार चुप रहे, सारे ना मुंह मत मारा तोरे अब। एक बात जाने रहता है। ये नहीं, कालिया बाबू, ठीक है, कालिया बाबू, चुप रहो। चुप रहो। कालिया बाबू ना है, कालिया बाबू तो हर तोहरे गाड़िया में हल जाई है। ए, तमीज से बात कर, साहेब हुए। नहीं, साहेब हुए तो बदतमीजी काहे के हैं? यक्का मुकदमा लिखे बिहार में। भाई तो हाथ पकड़े रहा। अकेले निपटा ले, सब ना रहा। हम देखे न अपने आंखें, हम हियां से हुआं तक बयान ना, इन्हें छोड़ो, चलो वैसे हमें बतलाओ। हम ना जाबो, चलो, हम ना जाबो। भौजी के लेके जाबो तो हाँ? भौजी से। नहीं, हम नहीं जाबो। ऐसा कैसे? हवलदारों को ऊपर लगवाओ। ये रहो, ये लोग की ट्रांसफर में। अरे, हम भाई थे। और कुछ करे प्रयास करे रहे। हाँ, लगाओ फोन। हम इनका लोग अरे, ऐसे कैसे यार, हम नहीं, हम गवाही। तोहार गवाही, कस गवाही? तो तोहार कस गवाही? तू ही फंसाओ, तू ही गवाही दियो, तू ही तो बुलाया है, तू ही तो बुलावत हो। अब फोन में करे बयान का तो कि नौकरी हम नहीं बेचब, देखा जान ले हैं। हम ना पेला बोला, हम 15,000 वैसे पाई थे महीनवा के हुआ। लगाओ फोनवा भाई, तू काहे लगाओ तो भाई? काहे काम करो, ऐसा है भाई ना। हाँ। ऐसा है, ऐसा जैसे आपस के बात है, हाँ, चलो हटाओ। का करे कुल कर? कौन मतलब ये सब? नहीं, हम फोन नहीं आओ हो। जाओ तोहरे लिए। जैसे सुनो, हम बैठा दी सुनो पहले यार। हम बैठा दी थे। जैसे वो मरद परदेस है। हाँ। क्यों ना आए है? अब दो तीन चक्कर आई गए दिना भर में तो कुछ बगत ना आई जाएगी। तो साहब, हमरो यही सबका समझौता करवा दी। कुछ काम में फिट है हो? हाँ। ये फिट और वो जाए जाओ हम। हाँ, जाओ। आओ, आओ, कोनो टेंशन। वो जाए, आओ, जाओ। हाँ। हाँ। फिट है? कुछ फोन सोन चाहे जो एटीदार पेटीदार करिए आयो ना। नहीं, का करे, हिन से कौन गर्ज है, ना आयो। ना लगाई बाकी वो फोन वोन ना लगायो, ये सब चला जब तो बदियो में ना लगायो। का मन कहा रहता है? हमारे काम में तो फोन नहीं करा। मार नहीं सकी यार। फालतू भेज जाबो, बजा तब किया और हाथ। हाँ। एक बात जाने रहे हो। हंसल टाई से तू और यार कोचत हो। लागे तो फोनवा कही दे थोड़ी हमें। नहीं। जाओ, जाओ, जाओ। नहीं, नहीं। मेहरारू ना करो फोन। मेहरारू ना क्यों फोन? अरे तब का कहा? कहे मेहरारू का? अरे तू पढ़े लिखे हो कि घूस दे के भेर रहा हो? लेडीज कहीं इनके पास तोरे तमीज ना है बात करे। कोनो डिग्री ना है, मैडम खाली कहाँ? पैरे घूमत हो। ए भाई, भाग चल, नहीं तो वही बर जाबे भाई। चलो ठीक है, अपने हिसाब से। अब आयो ना, दिखाया करो मेरे नहीं, नहीं, जाओ। चाचा? चाचा पाचा ना कहो। तब का कहा है? कहाँ गई मम्मी तोहार? हाँ, इन ना, ई घर में होई है कहूँ, हम ये बैठी रहन, इतना घाम रहा ना, तो थोड़ा छहात रहन ई बैठ के यहाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तो तोरे स्कूलिया में तो सुने नहीं कुल होसे जात ही मोटरसाइकिल से। ओ स्कूटी से सब जात है ना पढ़े। अच्छा। और हमरो मन कहता है स्कूटी से, हमहू के स्कूटी दिवाई दियो। तो लाई दियो अब ना। हाँ, तो लाई दियो एक ठो स्कूटिया। कौन वाला चाहिए, चार्जिंग वाला कि वो वाला? नहीं, चार्जिंग वाला, पेट्रोल वाला चाहिए। अच्छा, अच्छा। हाँ। ई का लिखवाए हो? ओ, हम बनवाए रहा, मम्मी हमार बनवाए, ई का हो? मोटरसाइकिल एकदम बढ़िया लगी था। और मोटरसाइकिल से जा एकदम चरचरा हुआ। हाँ, मोटरसाइकिल हमरा खातिर लाई दो एक ठो स्कूटी। और बढ़िया स्टोरी लगाओ। एकदम झकास वाला। हाँ। देख दिया हुआ, बहुत फिट है तुम्हारा। और तब खाए पी तब बना नहीं रही दिया, ई का हो? हमें तो पसंद आइ गई। अब अम्मा हमार जान से। पागल, अम्मा सम्मा का ऐसे बगलिया आओ। अरे ठीक बे ही, उ एत्ते आओ बताई। हाँ? ऐसे बैठो, ऐसे हो। बैठ के। अब जैसे वही पुरनिया होइगी, नाय मजा आवत है। हाँ। तो मोटरसाइकिल ले दिया, जितना तुम्हें खर्चा लागी, 10,000, 20,000, 50,000, जितना खाली बतायू बस। हाँ, पैसा मेरे पास बहुत है, जानते ही हो। ना मेहरारू, ना लड़के, कोई ना है, कमाए कमाए रखे रहेन, सब बैंक बैलेंस है। तोहरे लोग खाओ उड़ाओ। हाँ, तब्बे अम्मी हमें तो बुलौते ही रोज रोज। तब पैसा पूरा खर्चा देखी धरक जानते ही हो। हाँ। तोहार पापा जौन दिया था, सब बैलेंस रहत है। सही है, और वो तो कुल बहुत दिन से जादी था, कसम से बताई थे। हम्मे? अच्छा, लेकिन अम्मी हमार ना जान पारे, मारी ठरी। इधर तोरे गलो तिला ना है। हाँ। ये तिला बिल्कुल घायल किया है हमें, कसम से बताई थे। अच्छा। हाँ, सुनो एक बात बताई थे। का? अम्मा तोहार अब्बे सझवा के जइहें बजारी। हाँ, तो जाइहें बजारे। और बजारी चली जइहें, हम तोहरे घरे आई। हाँ, ठीक। ठीक है? अब बिस्तर रही, मजा आई। और झाल झुंगा साला बरखा के दिन अब्बे कहूँ साँप फेटारा निकरि आवे, ना बीछी कुछ छेद दिए, तो नाहीं ठीक करिया। हाँ, आओ, चली तब। गई मम्मी तो? हाँ, अभी नहीं गई है। कब गई? अरे गई ना, कब्बे नहीं। कौनो दुविधा तो ना है? ना, नहीं, कौनो दुविधा नहीं है। जब से पटे हुए कसम से रहा नहीं जाता। अरे दादा। ये देखो, विश्वास किया, हमार तो किस्मत एकदम फाट गया। भाभी हाथ जोड़ी, हल्ला। अब का हाथ जोड़े? हाथ जोड़ी, तोरे गोड़े गिरी। कहूँ हल्ला ना किहो, इज्जत बचा है, बचा रहा है दियो। का हल्ला ना करी बताओ, ये उम्मीद रहा, इसी खातिर जैसे चलो गलती भई ना हमसे, ये कैसे छोड़ो का। गलती वाली कौन बात है? तब का करबो? जान ले लेबो, छुट्टा पे माफ करबो? जनौ ले ली तबो कम बा। तब का करबो बताओ? मम्मी हमरे साथ जबरदस्ती करत रहे है। तो हो ऐसा ही भगा नहीं तो घर से है। घर में घुसिया घुसिया बतलाबो तो का होई? हमरा मम्मी से इनकर हाथ जुरुक पूत के हर में उकालिया उ कहिया। हरामी ने कहा, तकिया पड़ी है तोहरे। मारे एकदम गंधवा जो नाक कटा दे, भाई पटीदार नहीं दिया जात रही, और फिर आए हमरे घरे में, हमरे बिटिया साथे ना सोच अपना। तो वह तो कही थे कि मामला यही रहा जो भाई खाली तीन जन जानी थे। अब टोला पड़ोसी अगर जानी है, सब जानी है तो टिप्पणी ले हैं, मजा ले हैं, सबे चांस पाए। तो फायदा उठाओ बात जन हो तू। तो छोड़ो, होई के तो गलती होई करना है। छोड़ का दी। तब का करें? गरियाइते ना अम्मी। गरिया पुते काव गरिया, मार के तब खैया बढ़ाई। मार, मार, मार। मारब नहीं अब। अब पुलिस बुलाओ, पुलिस बुलाए, वो नहीं समझाइए। हाँ, पुलिस, पुलिस लगाओ भाभी, नहीं तो बहुत बेइज्जती हो जाएगी। कैसे ना बुलाओ रे, कैसे ना बुलाओ, कैसे ना बुलाओ यार, काहे ना बुलाओ? हेलो। तू नहीं मन रहा रे? नहीं रहा। जबरदस्ती किया ना? हाँ। बड़ी काबिल आओ, लाके चलाओ जल्दी, बहुत जल्दी। अभी मेरे घर आइए है बस। आवत है, कहीं ना आए बस तुरंत। लगाओ अपना। हाँ, लगाए, कहीं जाए ना दिखुन है। आज इन्हें काल यो, आज इन्हें। गंधवा दे, हमको तो हाँ, नसीहत गिर गई है। छोड़ो, मैं जा। नहीं, छोड़ो तो नहीं। कैसे छोड़ के तू? अब क्या हुआ भाई? ए नहीं, ए नहीं, वो काल यो हमार रेप करे चाहत रहे। हाँ। अरे यार, ये सब, मारो, मारो, मारो। यार, साले तू, तेरी अब तक साले हाँ। बताओ तो। अरे घर के नहीं, तो मैं जानत रहे कि चलो मेरा घर में मना ही नहीं। तू ही हो, तू हो ऐसे ही। साहब, हमारे हमारे मामला देखा तो मार के भाई। हमारे मामला बा। वही हाँ, बताओ। हमें फंसावत है, हमें फंसावत है। दांत छीन कर मत फंसा रहे। अरे, मजबूरी रहा हमार। हम ये ना बाप समान मानत रहे, लेकिन ये हमरे साथ इंजीनियर करे मजबूरी फायदा उठाए लगे नहीं खरीद तो। जैसे तोहरो मन रहा कि नाहीं रहा? नहीं, ये कौन सा कुछ नहीं रहा। हाँ। कौन सा है? ये कौन सा बात है? आप उम्र देख, उम्र देख, उम्र देख, उम्र देख पहले। तै वो का करे लायक कुछ? अब भाई 18 साल के। 18? अरे यार, 18 साल के कहाँ है? 40 प्लस एकदम पूरा साल हो गया, मैं कहा था 18 साल का है। खान पियन टाइट है, दूध ज्यादा। खान पियन टाइट है। अब एकर ऊपर ले जाओ, सारे हमरे 76 लगा, हाँ, बयान नहीं दी। हाँ, हम दिया। तो हमरे घरे नाहीं क्यों रहा, तो नाहीं जान रहे कि हम नहीं, नहीं, नहीं हुई। नहीं, नहीं, करी। लेकिन ऐसे ना करब, तोरे चलावस। तो हम बिचला गोड़ा पकड़ ली। नहीं, बिचला गोड़ा हमार ना पकड़, हमार बिचला गोड़ा पकड़ हमार पकड़, हमार मजा, हमार पकड़। नहीं, ये कौन बात है, ये कौन बस सुरा सपाटी है, नहीं करे, बस, मतलब, सजा दिए एक बार। अरे यार, ये लेडीज के साथ एक गलत अत्याचार की नहीं यार। एने मारे नहीं जाए। तनी भर पकड़वा ली। अरे, हवलदार। अब हवलदार है, यार, कहीं मेहर है, इहो तो ये वो करुआ रुआ हो का? बकचोदी करत हो दुनिया का। ये है। हाँ? ये का बे? जानी था, मौसा आप कर ही बयार पकड़त है। तो वैसे ठिकाए जाए के पैसे। जैसे हियाँ आओ, लेडीज तू हियाँ आओ, हियाँ आओ तो बताई, ऐसे आओ। जैसे आए। बस सारे पर मुँह दे, बता, सब चोरी। ए, चुप रे, हमें जांच करे दे। ना, ना, थे गेहूं। भाई, तोहरे तो का यार, उल्टवा से कर तो हम जांच करे जाए। हाँ, करो, ई कौन में जांच कर जाता साहब? ए लेडीज, तू खड़ी रहो। जांच रहो, लिखा पैसा। नहीं, नहीं, जब साफ साफ बात बताई जाए। नहीं। तू क्या हो, तू ना बोले, बोलता। अपन साहब, अपन जौन बात पकड़, तू बताए हुआ। निकल गया मुंह से बाहर, का करी? अब जौन बात हम अब जचवा कराई दिया। नहीं, कौन जांच? नहीं। नहीं, कौन चल, हे, हट। हवलदार, देखो। अम्मी, देखो। आओ, चलिए, वहाँ जांच के। अब भाई, हम बता, जौन बात बताए, तो बात अरे, बाप। नहीं, तो करवा रखे। सारा गलती देखो, सुन पा एक मिनट, तब तो हल होई। का सुनी? जैसे आई, हाँ। हाँ। ऐसे पकड़ीन, हाँ। तब फिर यस करीन, तब नहीं, हरिया नहीं पकड़े। ये कौन चीज हुआ भाई? पटक के मतलब नहीं। करीन की? वो हरिया नहीं करे ना साहब। तब कहाँ करे? प्रयास मारे? हाँ, काम तब फाइनल। ठीक है, 77 लगाओ। हाँ, तब 76, 77, और का, 300, हाँ? 302। 1065 तक ले चला दे। जितना धारा कुल लगाए दो आप, मतलब, नहीं करे ना पावे। यक्के गलत काम किया ना, एक से 1000 हाँ, तोहरे ऊपर लगाई बा, तू सात तब के बकचोदी की हो। 1065 कौन हो? हुआ था एक धारा। हैं? एक धारा हुआ। ले जाओ ना है। हाँ? ले लेके जाओ भाई। ना तो तोरे सब चौकी पे आओ पीछे। हाँ, तो बाहर हाँ। से भाई। जा रे कालिया, जा, जा, जाओ, जा, जाओ। जा, जा, कालिया, जा। मस्ती चल रहा है, भाई, अच्छा, अरे, शेयर करो, करिया। जब आओ, चाहे चलो। चलो, हम आई थे यार। तब तुम चलो, जाओ, चलो। सारे ना, देखो, भाग अब भाई, कमजोर आदमी, हाँ। झिझक के भाग ले, लाड़ चाट के नहीं चाहिए। वाह। अच्छा, रुक। मन नहीं रहा तो हमसे बताओ तू। हमार कौन मन रहा? अच्छा, चलो, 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 चौकी पाओ, चौकी पाओ, चौकी पाओ। हमें साहब बचाओ, हमें साहब, हमें साहब। तू क्या साले? अरे बाप। सारे में सारे क्या बताए थे तो क्या पीछे पर पाओ? चलो, डंडों के खोस जब पे चौकी, चलो, चलो, चल, चल। Oh no!